का भा? तनी खड़ा हुआ। लंबाई भरपूर है भैया, भुइँ में कि खटिए पे? लंबाई यार, जैसे यहाँ बटेर साहब। का तोरे दीदी बहुत लंबी है का भैया, हमका सीढ़ी लगा के चढ़े के परे होई? तो आज दू जने के बहुत वक्त है, हम सुन लीन। चला हो, बियाह न होए अब। अच्छा, चला घरे धई दे, भैंस छोड़ दे, चराई ले, भैंस से दूध कम देती है। अरे यार, चराए दूध ज्यादा दे। और कहो रमेश। हाँ। अरे सुना यार। का बतावा? कहाँ से लौटा है दोनों जने हो? गए रहे यार गेहूँ पिसावे। आए तो दोनों जने साथ हैं न? अरे यार, इनका पिसावे गेहूँ दीन जात ना। हाँ। ये जइहें भाई, गेहूँ आटा कटाए दिहें, पैसा जेबी में धइ लिहें, वो खइहें पीहें उड़िहें। अरे 2-4 रुपया वैसन दे देवा करा। अब घरे पूछे आटो कैसे कम हुई, बताए दिहें अड़ाई गया, गिर गया, झूठ बोल दिहें। कहो, ये सब करते तो? अरे नहीं यार, इनका कहा जाए भाई, यहाँ चला है। अच्छा छोड़ा सब बात, कहा थे? हाँ। बियाहवा तो है, सेट भा है? बियाहवा मा सेट, हम तो जौने से बतलात रहे वहीं से करब। हाँ। हाँ, बियाहवा मा पड़ी हुआ है। एकदम पक्का है? हाँ, हाँ। चलो ठीक है फिर। और इनका? इनका का, एक खोरे से बतलात रहे ने, हाँ। प्रपोज करे से डरात हैं। के ज्यादा ना बोला समझा, हम डरात ना रहे प्रपोज करे के बतावत है। तो? बस हमारे डर लगा, ये बात ही पता चला, प्रपोज करे, पता छाती में लात मार दी तो हम तेल ले चला गए। अरे का तू जानत रहा, का उल्लत ही है? अरे मान ले यार, डर लागत ही ना ओकरे ना, ओकरे बाद जानता है? हाँ। चेहरा ओहरा देखे में अच्छी रही बहुत। तू तो एक दिन हंसत रही, ई तो ध्यान पड़ा, देखे का होती सुरती खात रही तू। अच्छा, चला ही, चलिए अब तो। सुना, कहत है? का भाई? कहत यार, एक लड़की है तो हमरे ससुरारी में। कहो, तोरे ससुरारी में सिर्फ एक लड़की है, बाकी सब लौंडा? नाही यार, मतलब बियाहवा भी ना एक लड़की बियाह पड़ा है ना। अच्छा, बियाहवा, हाँ, करे के तो हबे है यार। हाँ। हाँ, कह दे, आवे, देख ओख ले फिर। चला फिर आज आवत हाँ 1:30-2 बजे तक है। चला ठीक है, 1:30-2 बजे तक बोलावे, ना हुक्म हो जाई, बताई दी। हाँ, नहवा धोवा दा, थोड़ा करिखो लाग रहा उनके गलवा में देखे। चला ठीक है, जा। कहाँ चली जात यहाँ चरात? एमू ना आ सकत या घास खाए, आए? तोका घास ये नाई ना। जइहें मेड़े किनारे, आ दुई पाते छुरुक लइहें दूसरे खेते के। और रहन सुने कोई हमका, ए ढुनगा के बिटिया, भैंस तो एमू लौटा हमार। तो आए कहती लखत है, लौटा ना सकत, एमू लौटा भैंस। हाँ, हिम हाका, मेड़े किनारे ना जाए, चार बात सुने बिना। तब भैया सड़ा भात खाए है का, जौन की पसर पड़ता है? सड़ा भात ना यार, गोड़ देखता सरक गए। ए, गोड़ सरक गए, तो अँखिया कहाँ अंटे है, सुपरा के है, नीचे देखे के चाही कि? कहो, कितनी दूर भैंसिया तू लेके चला आया है? का करी यार, छंकू के भैंसे बहुत परेशान करत अपने भैंसिन का यार। अरे, का करत हूँ? बतावा, अपन भैंस एकदम शांति से चरे, हाँ। उनका भैंसा ये सान के बीच में छेड़छाड़ करे, कतो साथ दूसरे खेते में भाग गए, अपन भैंसू भाग गए। अच्छा, यही बड़ी दूरी लेके चला आया है? हाँ, हम अलग आया, जब हो गए एक दुई पकाल उनसे। हम कहे, "यार, अपन भैंसा समझाए ले, या तो हमारे भैंसे के बीच में चिल्लावा कर भाई।" हाँ। ए, मूड़ सन कह रहा था रोज रोज। अब भैंस ले चला घरे, आज तो है अगुआ आवत है, देखे तो का। अगुआ आवत है? हाँ। अब मैं बियाह होए? हाँ, बियाह तो होबे करे। सही में? पहले कौनो लड़की तोके पसंद तो करे, तो बियाह होए की। ठीक है, बस तनी चरा ली भैंस, हम तुरंत लेके आवत है, थोड़ा घाई है। चला ठीक है, लेके आवा, हम चलते धान खेते में तनी घार बांध दी। ठीक है, ठीक है, चला। चल रे, चल घरे, उठ। चल, हट, चल घरे चल, चल। बहुत चल रहे बाटू, चला। मारे यार, इतना दूर ले, चल। कहो रमेश, लागत है ना का? होतन तो बोलतन ना। कहो भैया रमेश। चला छोड़ा, आओ बैठी। का छोड़ी? अरे बैठे कहत ही। बताए ना रहे का? बताए रहे। यार, लागत है हमका देखे वाले आई गइन का। भैया नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और भैया भले यहाँ? हाँ, एकदम भले ही। भैया कहाँ गए रहन? भैंस ले गए चरावे। अच्छा, लाइके बांधा का? हाँ, लाइके बांध, पता लाग आप सब आवत हैं ना। ठीक है, कहाँ बांधे? वह सरियो में बांधे है कहती है। चलो ठीक है। भैया बैठा, पानी पिए के लाओ, ठीक है? ठीक है। एक चीज है भाई, हाँ? अबे संस्कार गन आए है। बहुत अच्छा जान लगा। कहो, आ गया? हाँ भैया, आइत गए। बहुत सुबेरे आ गया यार। हाँ भैया, महू कहे चली सवेरे देखिए, नहीं बहुत घाम होइए। चला सही करे, जूड़े में आ गया यार, गर्मिये बहुत पड़त है। ले भैया, पानी उनी पी ले। पानी उनी रहा दे भाई, चला दिखाई दे। हम ही नहीं यार। तू भैंस है? का कहत हा यार ये? तू का समझत है? जौन बताया तो उन्हें भैंसे चरावत के नहीं सब तो। ओए ना बहने यार। हाँ? भैंस खरीदे आए हैं ये। का भा? का भा, कुछ ना भैया, ले जा भैंसियन का दिखाई देंगे। चला हो। ये आई है यार भैंसी भैया, देखा। भैंसिया दमदार यह है। हाँ, ठीक दिखात यह हो। भैया, कितने के देबे? एकदम भैया, 40,000। 40,000? अरे और का भैया, भैंस वैंस महंग जाबे करथी। अब का भा? ये ही बेचत है, 40,000 मांगत ही। और का भैया, इतने बिकउए है के? 20,000 देखो दे दे। 20,000 देखो दे दिया। कितना दूध देत पता है? 20 लीटर दूध दे सुबह शाम में। 20 लीटर? हाँ, दाना खियाए देबे, कपिला पशुआ आहार तो। हमका तो ना विश्वास है। अरे यार, 20 ना तब 16 लीटर भैया, मान के चला, समझे? कहो, 16 लीटर? हाँ, ऐसी अब कम में ना होए, 16 लीटर सुबह शाम चाहिए दुहा एक खा। दोनों टाइम दाना खियावा, दूध दे भाई, बढ़िया दूध दे। लागत तो ना ना यार, ठंडा से। अरे, लागत ना ना, डबल थैली है एकरे अंदर दूधे के। को डबल थैली? हाँ यार, डॉक्टर बताए रहा है। हम तो कबो सुने ना है ना। मेहरारू दुइ के देला हो सुने हैं? हाँ, सुने ही। जब रहत तब होत ना? तो उनके रहत पेटवा में तो होत है। हाँ, उहे तो हमहू कहत है। वैसे न भैया, एकरे दुई थैली है दूधे के, इमरजेंसी में जैसे एक थैली दूध चुक गा है, तो अपन फिर एक थैली दूध का होती दुह सकत है। जवन डॉक्टर वो बताया है, तो का ओके एक्सरवा हमका लग दिखावा। एक्सरवा घर गिरा मुन गया है, नहीं फरुआ लाई दे, खन ले, तोका दिखा दे, साबुत हो जाए तोका विश्वास। चला ठीक है, मान ला तो 21,000 तोका दे देबे के। 21,000, एक गोबरो न पउबे तू। 21.5 ले ले। हाँ, 40,000, 1 रुपया न कम करब, समझ ना? दूध खाबे, मोटा के ठाठ हो जाबे तू एकदम। अब वैसे हम मोटा नहीं का, ठाठ हो गया। मैं कहत ही, 40,000 रुपया कम ना होए भाई, बेचे को बेचे भाई, नहीं जिन बेचे, हम तो कहत ही। लेबे के ना भाई। हाँ, शादी इतनी महंगी ना लेब हम, चला हुआ चली। शादी ऐसे तो भैंस बांधी रहे, बिक चुकी है अब। जा न लेबे, बहुत जने हैं। चला। व्यापारी बोलाए हैं। अरे जब ना लिस तो का करी? अरे ना लिस यार, हमका भैया एक दाँव बता दे, चाहे भैया व्यापारी आई हैं, बोलाए आई हम। का जरूरी है तोका हर चीज बताई? जरूरी है हर चीज तोका बताई, बतावत है। तो का भा आइए न? अरे का भा का यार, बतावत है, हमका बताया अगुआ आई हैं यार, इनका अगुआ जान के गया, हम पैर छुई लेन। पैर छुई ले है? हाँ, गोड़ धरिन है। अरे तब का भा यार, पैर छुई ले, आशीर्वाद दे हुई तो गरियाइन थोड़ी। मतलब यार, ऐसे ना यार, व्यापारी आवा, छेड़ी आवा, सब खरीदे आवा, हम सबका जान के अगुआ गोड़े धइले करी, ऐसे तू ना बताए रहा हमको। अगुआ होते तो ऐसे ना होते जैसे वो सब आए रहे हैं। अरे तो और कैसे नहीं, अब का हुआ? पूरा अगुआ जाना। ये तनी जमाए के हैं कि? जमाए नहीं, क्या बा, खुआए गई हैं। जा तनी ढंग के कपड़ा पहन ले, लुटेरा है सजा है। इतना गर्मा था, हम इहे पहिरे रहा, बता देते, समझे ना, बन जानी ये पहले थे, बाकी चड्ढा पहिरे रहा, बता दे पहले हम। हाँ, पहने रह जा, ऊपर से चेंज करबे। पता ना भगवानो कान क्या करता है, गाधी गिरावता नहीं, अंगार का बात है, एकदम सबके निपुर के स्वाहा हो जाए, सही हो जाए, इतनी गर्मी झेले झंझटे न परत हमका। जा, अच्छा बन जानी है पहने, आवत होइहैं बगुआ। जात है यार। आवा महतो, यहीं बैठा ही। वाह बाटेन यार। और महतो का हाल है? सब बढ़िया है भैया। आवे में कौनो दिक्कत ना भा? अरे यार, जब गाड़ी है तो कौन आवे में दिक्कत होए? पानी पिया। पानी तो पीते यही, लड़कवा को ही बोलावा। हाँ, बोलाओ तो ही। आवत है हो। भैया आवत है, भैया सेंटवा कहाँ बा? अच्छा चला उधर सेंट और पेंट लगाया भाई तू। आवा जल्दी। सेंट के बहुत आदी यहाँ का यार। हाँ, लगावत हैं। शरीर पसीना से गंधात रहत, लेकिन सेंट मारत रही हैं। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। संस्कारी लागत है। बैठे। भैया, हम सरकारी ना है ना, हम मतलब प्राइवेट है, सब काम है। अरे यार, संस्कारी। हाँ, कूट कूट के भरा है भैया, लेकिन घमंड कबो ना करी चीज में हम। नहीं, चाहबो ना करी, अच्छा लड़के की इहे जान ले पहचान या। हाँ, नहीं बिगड़ जात हैं। तनी जौन पूछे ढंग बताया। ई बताओ भैया। हाँ। का करत है? हम? हाँ। बस ये अपने पास मतलब भैंस है। खेती बारी यही मरझा रही थे। भैंस है? हाँ, तीन चार भैंस है ना। पढ़ाई लिखाई कहाँ तक है? भैया, कंप्लीट है एकदम पूरा। कंप्लीट है? हाँ। आई, कितना कंप्लीट है? पचवाँ, आठवाँ? इंटर। इंटर। पढ़ाई तो मान ला चली जाए। और जगह जमीन कितना है? जगह बहुत है। अरे बहुत तो है, ये आई बतावा खेत कितना है तोहरे? काहे बियाह में ट्रैक्टर देवइया का? अरे यार, कैसे बात करता है? अरे ना, हम कहे पूछा था कि जान देवइया। नहीं, मतलब भैया, ऐसे हम सब बोलबे करे, मतलब काहे, मतलब है भाई, खेत जमीन पूछा था, ट्रैक्टर देबे का? अरे ट्रैक्टर ना देबे यार, लेकिन खेतवा तो पता होए के चाहिए कितना बा। 8 बीघा। 8 बीघा? हाँ। वो अधिवा काहे बतावत है? वो कने लेंगे? वो आपे थोड़ी है, वो तो अधिया लेन गया है। 4 बीघा। अरे तो यार, इस तरह बताओ, तू तो यार फंसावत आ जैसे हमका। ना है तो वो अपने यार पटा के ले ले ना। पटाहूँ यार। हाँ, वो है। यार, तोहार हमका सही नहीं लागत है बोली भाषा। अरे यार, हमरे गाँव वाले भैया, हम बहुत परेशान हैं, हम बहुत कॉमेडियन है ना। अच्छा। तो ऐसे बोलत है भैया, जिंदगी है, हंसी हंसी जब न कटे तो का मतलब है जिंदगी के? जनते हैं आजकल दुख की जिंदगी सब झेलत है, हंसी की जिंदगी के झेलत है? नहीं, सही है। तो ई बतावा, हाँ। घर दुआर में का है? घर दुआर में चार ठी मड़ई है। हाँ। और बाकी है ये चद्दर धरे है जौन है। ई बतावा, हाँ? इतना सामान देब हम, हाँ। रखब्या कहाँ? अरे अपने घर में रखब का, तो घर में और रखे का भैया? अरे यार, तू तो कैसे बात करता है यार? अरे सही तो कहता है, वैसे पूछते हैं जाना ये एक काम करा ना। हाँ। जौन सामान देबे ना भैया, सामान जिन दे, हमका पैसा दे दे अपन, तो बैंक में चली गए। बहुत चालू है तू। चालू ना है मैं, अपने मतलब दीदी खाता में धई दे भैया, हम आपन दू जने रहब, समझा बहू का। मान ले पैसवा तो दे देब, खाता में चला जाए। हाँ। हमारे बहिनिया, तू रहबे कहाँ? सेवारी में। का बकही करता है यार? अरे यार भैया, 4 बिस्सा पटर हाँ। लगाए ही, बोए ही, ओकर मचाना बनाए ही, मचाना रहा दुनिया रखाऊ भैया। अच्छा। हाँ। तो यार, लेकिन सही ना लागत है, कमाई धमाई है ये ना, ना एक पैसे के तो है। ए, इनका बतावा, 2,500-3 हजार जौन दूधवा बेची थे भैंसिया के। भैंसी के दूध 2,500-3 हजार कैसे बेच लेबे? ले बतावा, लगा दे। अरे यार, 8-8, 10-10 लीटर दूध देती है। हाँ। ओका बेचे थे, लमसम हमार 2,500-3 हजार धंधा हो जाती है। देखा जोड़ा महीने में कितना जाए हो, गुणा करा तो 30 से। 3 तिरिक्का 9। 90,000 होती है। हाँ। तब तो तू यार हमरे बहिनी के यार सिंगारे न पूरा कर पउब्या। काहे? अरे यार, 90,000 की तो यार लिपस्टिक और पाउडर लगाए डावत। तो ऐसे कहा था जैसे लिपस्टिक कोई खात ही यार। यार, खाती ना, लगावत ही भैया। काहे, होठवा बहुत बड़ा है का? वो मत हमें बोलिए जब इस तरह का मतलब है, हमका रिश्ते करेंगे इस तरह फिर। तू यार, तू दू जने यार कैसे बोलत है यार? हाँ यार, तब कहा था लिपस्टिक लाग गया 90,000 का। नहीं, हाँ। मतलब सिंगार करे में तेज ही है। तो यार करावा जे भैया सिंगार। ई बतावा, हाँ? आगे चल के का करवइया है? बियाह। बियाह? हाँ। अरे यार, हमारे कहे के मतलब ये है कि आगे चल के काव बनवइया है? दुल्हा बनब हम। अरे यार, अपने महतारी बाप के लिए का करबे? हम? हाँ। महतारी बाप लिए मतलब का अथी, एक आठी नाती पोता पैदा कर दे, अपन खेलेंगे। यार, कैसे यार बात करता है ये? सही बतावत है। हमारे कहे के मतलब तोहरे जिंदगी के मकसद का है? हमारे जिंदगी के मकसद भैया यह है कि हम दुई, हमारे दुई। अच्छा। हाँ। चला मान ला, ई सब तो ठीक है, बाकी लेन देन में का कैसे रहे? भैया पूछा हमरे। लेन देन भैया बात ऐसे ना है। हाँ। जौन देवे भाई अपने बहन के देवे। हाँ। अगर कुछ न देबे तो पैदल लिया के अइहें जइहें, अगर साइकिल देता साइकिल से, गाड़ी देता गाड़ी से अइहें जइहें। अब अपने हिसाब समझ ले। भाई, अगर चार चक्का देबे तो भाई चार चक्का से अइहें जइहें, अउ का है। बाकी हमार मांग उंग कुछ ना, बस नहीं के ऊपर जौन है। अरे, ऐसे सीधे कहि दे कि हमका चार चक्का चाही यार, का घुमाए फिराए के बतलाता है? नहीं, चार चक्का ना चाही। तब? पूरा हमका बोनेट सोनेट सब सही चाहिए ना, चार चक्का वैसे तो काम खेलब का, ओकर लेना चाहू। यार, अगुआ रिश्ता हमका सही नहीं लागत है। अब देख ले, अपने हिसाब से बतलाए ला भाई, बाद में हम कही जिन क्या लाग गए अगुआ फंसा देहन। का भा? तनी खड़ा हुआ। लंबाई भरपूर है भैया, भुइँ में की खटिए पे? लंबाई यार, जैसे यहाँ बटेरे साहब। का तोरे दीदी बहुत लंबी है का भैया, हमका सीढ़ी लगाए के चढ़े के पड़े होई? तो आ दू जने के बहुत वक्त है, हम सुन लीन। चला हो, बियाह न होए अब। चाहे करबे चाहे ना, आ या एकदम न्यूज रिपोर्टर हो गया यार, क्वेश्चन पे क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन पूछे हमार। पता ना कान कैसे ने यार। अब भैया सही है ना यार, देखा था हमार पूछे में पूछ लगाए हैं एकदम। तनी आराम से बतलाए के चाहिए यार, इस तरह रहे तू तो रणुए रहबे फिर। एक तो भैया तू हमका भैंस छोड़वा देता, सारे को ही चिल्लात चिल्लात हम एकदम आवाजिए तेज हो जाती है बोलत बोलत। आवाजिए तेज हो जाता, बियाहो ना हो पाए। चला हियाँ से। चलो, हमें का बा, तोहरे वाले से काम चलावा जे। भाई, काम चलाउबे हमरे वाले से। ये तो 5 वाला बिस्कुटो खाई गए ने यार, कुछ बचे नहीं है। चला, ले चला हियाँ से।